ए ललका, ललका दखिनाहा, ए ललका दखिनाहा, सुनो तो हमार बतिया तनी। कहाँ ही दुनो जनी? ललका, ए ललका दखिनाहा। कहाँ ही दुनो मिली, आवत नाही, एतना आवाज दीथन। घर में घुसरी हिन, यस का कथिन दादा, ई गर्मिया मइहन। का हो बड़की जिज्जी, का चिल्लात हो, का बलावत हमरन के? अरे तू तो आई गई, दखिनाहा का करत हिन अभी? दुनो जन के साथ में बलाए रहेन। आवतिन बड़की जिज्जी, ओनहु आवतिन, कहिन कि जौन है, चलो, त हमहू जौन है पिछवा आइत हन। का बा बड़की जिज्जी, कोनो काम रहा का? अरे दखिनाहा आइ जाए तब लगे बताई, एकरे दुनो जन के। आइ गएन बड़की जिज्जी, हमहू आइ गएन। कौन बात है? का करे खरती बलाए बड़की जिज्जी? अरे हम का कहत रहे ना ललका दखिनाहा, कि जनते ही यहाँ शायद बड़ी गर्मी लागत है, गर्मी एकदम, गर्मी से हाल बेहाल है, ऊपर से मच्छरो ना काटत हैं, और जौन है मच्छरदानी उच्छरदानी ना लगावत ठिकात है, तो सोचत रहे कि जौन है कूलर ले आवा जाए, कूलर। आय, का कही बड़की जिज्जी, कूलर? पगला उगला तो नाई गई हूँ मने? ऐसे जौन है उ 100-200 का बात है का कि कूलर ले अइबू? का बड़की जिज्जी, का भा तुहैं, पगला उगला नाई गई, स्क्रूवा ढील होइगा का तोहरे दिमगवा के? कौन का बात करत ही कूलर के? आ कहूँ 100-200 कूलर मिलत है का कि जौन है जाए के ले अइबू? मने कम से कम 10,000, 12,000 का कूलर मिली, आ कहाँ से इतना पैसा पाई कि जौन है कूलर लेके अइबू? अरे ललका दखिनाहा, यही के नाते तो तोरे से हम बोलाए हन, ये कुल समझावे के नाता। और हमार दिमाग लगाएन ना तो सोचेन कि मने इतना गर्मी है और गर्मी में कौन जरूरी है हमरन के जौन है इतना पसीना बहावे के, तो अपने पास इतना जौन है हइये है। का है बड़की जिज्जी, का कौन चीज आखिर में तू कम पहेली बुझावत ही, हमन का आखिर में बताइबू कुछ? अरे बड़की जिज्जी, पहेलिए बुझेबू कि मने पूरा असलियत बताइबू कि मने का है, का है तोहरे पास, कौन चीज है? अरे ललका दखिनाहा, तोहरे तो चिल्लाए लागी बउरही। मने तोहन का हमही नाते बलाएन, तोहन से पहले राय मशवरा ले ली, तब लगे कुछ करी। देखो मने गर्मी मइहन मच्छरवे जौन है मारिन एकदम चूस के हमें दुबरवाए दिन दुबरवाए, इतना खून चूस लीन हमार मच्छरवे। और सोचत रहे जौन है कूलरवा ले आइत, तो कूलरवा का हवा ये चलत है फर फर फर, वही में जौन है उड़ जाते मच्छर कुल उड़ जाते, तो मच्छरवो नहीं लगते, गर्मियो नहीं लागत। एक पंथ दुई काज, कूलर के साथे साथे मच्छरदानियो नहीं लगावे पड़त हमन के कूलर के हवा खाए के चक्कर में। अरे तो बड़की जिज्जी, आखिर में काव कहत ही, हमरे तो कुछ समझ में नाई आवत है, पूरा बतिया बतौते नाई हो, आखिर में कूलर आई तो आई कैसे? जौन कहा है कि पैसा कौड़ी हइये हाथे में, अब बातें बड़ी बड़ी करत ही। अब पैसा कौड़ी का टेंशन ना लियो तोहरे ललका दखिनाहा, मने देखत हियो इतना कुल भैंस हीन, और एक भैंस अगर निकाला जाई ना तो तीन तीन कूलर आई, तीन तीन, एक एक कूलर ना, तीन कूलर लावा जाई। अरे बड़की जिज्जी, भैंसिया के नौवा ना लेती तो ठीक रहा, न बूढ़ा ना हमन का खदियर खदियर मरिहैं, भैंस के नाव जो ले ली तो। सही कही ललका जिज्जी, अगर बूढ़ा कहूँ सुन पाई ना कि मने जौन है उनका भैंस जौन है हट दिया गया हमरे, तो हमन का खदियर खदियर मरिहैं, खदियर खदियर। और वैसा हरदम चढ़ी रहत हिन हमन का मूड़े पइहैं। मने भैंस का अपने इतना करत हिन। अब बताओ, एक भैंस से इतना कुल भैंस कइ लिहैं, तो मने भैंस हटइहैं? आज तक कोनो कामे पे भैंस हटाइन, सबसे उधार पैसा ले लिहिन, दूध दूध बेच के पटाई दिहिन, लेकिन भैंस मजाल है कि मने भैंस आइ जाए एक्को। बड़की जिज्जी, तू भैंस वाला बात तो भुलाए जाओ, भुलाए। भैंस के तो नाम न लिहो एकदम से। ने बूढ़ा जौन नाई तौन कह ढरिया, जान घरा में रहत दुश्वार कह दिया, रूप दुश्वार। अच्छा, ललका दखिनाही, तोहरे तो डरपकनी डरपकनी रही जाबो। अब बूढ़ा जान पइहैं तब ना, ने इतना कुल भैंस ही हमरे नहीं गिनती कह पाई थे, तो बूढ़ा का पइहैं। अब वो जौन एक ठो सुसकहिया भैंसिया ही, वही भैंसिया का हटावा जाई। अब जानी नहीं पइहैं बूढ़ा कि मने कहाँ गई हुए। और नहीं, आखिर में हमरे ही कुल करी थन, सानी भूसा कुल हमरे करी। खाली बूढ़ा जौन है दूध बेचे भर जात ही, दूध बेच के पैसा गिनत ही न। मने महीना महीना होइ जात है जौन है इधर भैंस के चक्कर में अउते नहीं, तो वह का जान पइहैं कि मने भैंसिया बिकाई गई कि ही। तो चल ना, एक भैंसिया का है दिया जाए, ओकरे बाद ना तीन तीन कूलर चलावा जाए, तीन तीन। सबके जौन है रूम में जौन है एक कूलर लग जाई, और मस्त से हवा ले जाई, मस्त से। ई बात तो सही कही बड़की जिज्जी, बूढ़ा सही नहीं जान पइहैं, काहे के नाता कि सही बात है, एक एक महीना तक वो एक दिन अउते नहीं, कुल हमरे ही करी थन, सानी, भूसा, गोबर, पानी, खाली जौन है दूध ले जाए के दे दिया जात है, बूढ़ा लोग बेच आवथिन, पैसा गिन लेथिन, बाकी तो पूरा ही करा जात है, पूरा मेहनत करी हम, पैसा गिने बूढ़ा, कुछ तो फायदा जरूर उठावे के चाही। हाँ, सही कही ललका जिज्जी, बड़ जिज्जी, आई बतिया तो सही है। इतने गर्मी में नहीं में हमरे परेशान होइ जाइथन। ई घामे घामे उन्हें गोबर पानी करो, ओकरे बाद फिर जौन है घर में जाओ तो पता चला लाइटिए चला गए, परेशान हो परेशान। और कम से कम कूलरवा रही, जब तक लाइटिया रही तब तक कूलरवा का हवैया तो खावा जी ठंडा ठंडा। और ओकरे बाद ओमे कुछ देर तक अपन रूमवा जौन है ठंडा रही, तो मजा आई जाई बड़की जिज्जी, मजा आई जाई। तो चलो तब ठीक है, तो अपन एक भैंस के तू हटाई दियो यहाँ से। तो ठीक है, अब हम जौन है भैंस खरीद वाले के लगे फोन लगाए देथन, हाँ, और भैंस बेचथन। आ ई बात जौन है हमरे तीनों जन में रहे, नहीं बूढ़ा के लगे जाए के नाई चाही, हाँ। हाँ, हाँ, ठीक है बड़की जिज्जी। हाँ बड़की जिज्जी, हमरन तीनों जन के अलावा कहूँ नहीं जाए बात। मने हवैया हमरे खावा जाई तो बतिया का करे बतावा जाई, कुछ नहीं बतावा जाई। बड़की जिज्जी, लगा फोन और बेच दो भैंसिया के। हेलो, हाँ भाई साहब, आप जौन भैंस खरीदत हो, उन्हीं हो ना? हाँ, हाँ, बोला जाए बहन जी, हम ही होई जौन भैंसिया खरीदत हन। और का करे खातिर फोन लगावा गा है? अरे, आप भैंस खरीदत हो तो भैंसिए बेचे खातिर तो लगे फोन लगाएब ना। और वो फालतू थोड़ा हम कि मने तोहरे लगे फोन लगा के मजाक करे खातिर तोहरे लगे फोन लगाएब हम। अरे हाँ, तो वो तो पूछित हन कि मने का करे खातिर हम लगे फोन लगावा गा है। अरे भाई साहब, हमरे लगे एक ठो भैंस ही ना, अब बहुत जौन है दुधारी, बहुत दुधारी और बड़ी सुन्नर, बड़ी सुन्नर ही। वही जौन है बेचे का हमें भैंसिया का। हाँ, हाँ, ठीक है बहन जी, तो अपने भैंस के बारे में और जौन है कुछ खूबी हो तो बतावा जाए, और कैसन ओकर चाल चलन है, कैसन लागत ही, और वही हिसाब से बतावा जाए, तो वही हिसाब से हम जौन है पैसा दे दी। हाँ, हाँ भैया, तो सुनो चाल चलन के बारे में। हमार भैंस ना जैसे श्रीदेवी देखती, श्रीदेवी, और चलत ही तो जैसे नागिन बल खाए के चलत ही, नागिन एकदम से, एकदम सुडोल कमर है ओकर, एकदम से खूब मस्त चलत ही, मस्त। अब बोलत ही ना तो जैसे कोयल बोले, कोयल, इतना मस्त बोलत ही, मस्त। हंसत ही ना, अरे तो का कही भैया, हंसत ही ना तो जान लो कि एकदम से मगन हो जाबो, मगन ओका देख के, एकदम से मस्त जाबो, मस्त। अच्छा बड़की जिज्जी, तू जौन मेर का मजाक करत ही, बड़वर्गी करे को ना, तो तू ही के जौन है बुलाई ले, जौन मेर का मजाक करती, बताओ भैंस के बारे में, ई सुसकैया भैंसिया के इतना तारीफ। सही में देख नाही, बड़की जिज्जी तो निहायत ही, निहायत का एकदम से। वही सुसकैया भैंसिया इतना बड़वर्गी झारत हिन कि अच्छा खासा आदमी बेवकूफ बन जाए। बताओ, ऐसे मेर का बड़वर्गी कई दिन ना कि ओका जहाँ एक देखो तो दुई दी, लेकिन जब आई आने ना, देखो ओकर का होई। अरे, तोहार भैंस नाई लागत है कोनो हीरोइन हो, हीरोइन जौन मेर का तारीफ करती हो। आओ, ऐसा जौन है तोहार भैंसिया ही। हाँ, हाँ भैया, जब देखबो ना तो खुदे समझ जाबो कि हम भैंसिया कौन मेर का ही। आओ, अगर तुम्हें पसंद हुए तो बताओ, ये लागे जौन हमें दाम हो। हाँ, तो अपना बताई दो पहले कि अपना कितना तक लेबो, वही हिसाब से जौन है हम बताई। अब हम तो भैया मांगत रहन कम से कम 80-90 हजार रुपया दे देते हो, इससे ज्यादा हमें नाई चाही। अब हमें भैंसिया के जरूरत नहीं ना, हमरे पास बहुत ज्यादा भैंस हो गई है, मने खूबसूरत भैंस जौन है हम बेची थोड़ी ना। अब देखा जाए बहन जी, ना आप ना हमार, हम जौन है 50,000 रुपये जौन है दे दीथन, हाँ, इससे ज्यादा जौन है नहीं दे पाई, के बाद ही जौन है और हुई तो बात हुई फिर। हाँ? देख नहीं, 50,000 रुपया दियत है, भैंसिया के दे दी का? हैं? बिना देखे 50,000 रुपया दियत है, तो का कहती तोहरे दोनों जन? अरे दे दो बड़की जिज्जी, दे दो। 50,000 तो बहुत है हमरन के लिए, 50,000 में तो तीन तीन कूलर आराम से आए जी, आराम से, और पैसो बढ़ जाए, अपन शॉपिंग वॉपिंग कैल जाई। का करे खाओ? दे दो, दे दो बड़की जिज्जी, दे दो। हाँ तो भैया ठीक है, ये जौन नंबरवा हो, ये नंबरवा पे पैसा जौन मार दिया जाए। भैंसिया का अपन जब मन करे तब आए का अपन लेके जावा जाए। ठीक है बहन जी, देखा जाए, मोबाइल में मार दिया पैसा आप। हे ललका दखिनाही, पैसवा हमरे मोबाइलिया में आइगा है। अब जौन है चल जल्दी से, बूढ़ा के आवे से पहिले जौन है, और कूलरवा लेके आवा जाए, हाँ? नहीं बूढ़ा आ जइहें तो जानत ही करकच बवाल कर ढरिहें। हाँ, हाँ, चलो बड़की जिज्जी, हमरे तो मारे खुशी के जौन है, एकदम से ठिकाना नहीं है, ठिकाना। हम का कही, खुशी के मारे हम का कह ढारी दादा, आज हमरे कूलर का हवा खावा जी, कूलर के। चलो बड़की जिज्जी, जल्दी चलो, जल्दी चलो बड़की जी। हाँ बड़की जिज्जी, जल्दी चलो, हमने से बर्दाश्त ना होत है। जब तक ना सुना गया रहा, तब तक बर्दाश्त रहा, जब सुना गया ना, तो अब बर्दाश्त से बाहर हो गए, पैसो आए के तोहरे मोबाइलिया में। तो बड़की जिज्जी, जल्दी करो, जल्दी करो, चलो जल्दी से लेके आवा जाए। टपे टपे टपके पसीना, गजबे गर्मी का महीना। टपे टपे टपके पसीना, गजबे गर्मी का महीना। अरे बड़की जिज्जी, अब का टप टप टपके पसीना? अब चले जाते कूलरवा आने, कूलरवा लावा जी तो थोड़ी ना पसीना अब की। अब बड़की जिज्जी का देखो, एकदम से दनदनाए थिन, दनदनाए। अरे रुको बड़की जिज्जी, तनी हमरो चला जा सकते। अरे ललका दखिनहा, अब हमसे सबर नाय होत है सबर। जल्दी चलो दादा, जल्दी से दुकनिया पहुँचा जाए, कूलरवा लेके आवा जाए। टपे टपे टपके पसीना, गजबे गर्मी का महीना। टपे टपे टपके पसीना, गजबे गर्मी का महीना। अरे बड़की जिज्जी, अब तो रुक जा, अब तो मने कूलरवा के हवा चली जाबो, का जाए का है? फिर बड़की जिज्जी के मारे कुछ एक होश नाहीं कि मैं हमरे कूलरवा के दुकनिया के अंदरवा चली आहन। इतना बड़की जिज्जी उनको उ नाहीं है, कूलरवा ताकत ताकत जैसे लगा उनको होशिये गुम होइ गो, होशिये। हाँ, देख रे ललकी, देख नाही, केतना कूलर रखा है, केतना कुलियन, केतना बढ़िया बढ़िया वैरायटी वाला कूलर कुल लगा है एकदम से पूरा। अरे मना कहते कुल उठा ले जी कुल। अरे बड़की जिज्जी, पहले तीन ठो लइके चलो, ओकर बाद अपन फिर ऐसे धीरे धीरे भैंस खसकावा जाई, सर सामान लावा जाई। अब का करे का, बूढ़ा टोका अपन एक किनारे पड़ी रहिहैं, कहूँ जान थोड़ी ना पइहैं हमके। अब ऐसे हमरे जौन है करा जाई, अब कौनो चीजी का ना टेंशन लिहा जाई। अब ऐसे धीरे धीरे के भैंस खसकाए अपन सर सामान लावा जाई, इधर बाढ़ा करते ही भैंसी बूढ़ा कहाँ नहीं पइहैं। अब पहले कूलरवा जौन है लियो जिज्जी, और देखो जौन है बोलाओ केहू, देखात तो ना है दुकनिया, बोलाओ केहू है कि नाहीं है। हाँ बड़की जिज्जी, बोलाओ जल्दी से, जौन है लइके कूलरवा भाग जाए, ना अब कहूँ बूढ़ा आए जइहैं घरा ना, तब जात ही अब बवाल होइ जाए बवाल, अब भगाए दिया हमें घरा में से अलग से, और दौरा दौरा मारे अलग से, जानते ही बूढ़ा का है। और जल्दी करो बड़की जी। अरे हाँ हो कूलर वाले भैया, ए दुकानदार भैया, कहाँ गए हो दुकनिया छोड़ के आपन? कूलर वाले भैया। बोला जाए बहन जी, बोला जाए, का चाहिए आपका? एक कूलर वाले भैया के देख ललका, दखिना दतवा के चियारे हैं, चियारे एकदम से। सही कही बड़की जिज्जी, मारे खुश के चियारे हैं, के लागे तीन तीन ग्राहक आई गए, ये कुछ के चियारे भैया दतवा और का। अरे कूलर वाले भैया, पहले आपन मुँह तो बंद करे, पूरा चियारे हैं एकदम से। अरे बहन जी, हमार आदतिया ऐसा है, हम जौन है हमेशा मुस्कियाते रहित है ना, यही के नाते जौन है ऐसे हमार दतवा हरदम निकल रहत है, मुस्कुराए के नाता जौन है, और कौनो बात नहीं है। हाँ तो बतावा जाए आप लोग के का चाहिए और इस हिसाब से हम आप लोग के दिखाई दी। चाहत तो हमन के कूलर रहा भैया, अब तो आपके दुकनिया तो कूलरवे से भरा है, तो कूलरवे चाहत तो कूलरवा दिखाई दिया जाए हमन के। अच्छा ठीक है, आप लोग के कूलर चाहिए तो बैठा जाए, आप लोग का मतलब कुछ खाए पिए वाला आई, जैसे कि चाय भाई या ठंडा कुछ खाए पिए वाला ले आई। का कहे भैया, चाय ठंडा और एहो कुल के दुकान खोले हो का? तो हमन के ई कुल नाई खाए पिए का, हमरे के खाली कूलर चाही, खाली कूलर हमरन के दे दियो, हमरे कूलर लेके चली जा। हाँ। अरे उ जौन है दुकान नाई खोलन बहन जी, जैसे हमरे दुकान में जे कस्टमर आवत है ना, तो उनके जौन है सेवा करे का हमन का फर्ज बनत है, इतना दूर दूर से आवत है, तो यही के नाते चाय पानी पूछ लिहा जात है, तो हमहू के सबके अवसर दियो। सेवा करे के? तो आप हमके सेवा करे चाहत हो? हाँ हाँ बहन जी, हाँ हम आपके सेवा करे छन, सेवा। तो एक काम करो ना भैया, हमरे बहुत दूर से आहन, पैदल पैदल आवा गा, थक गवा गा है, तो हमन के गोड़वा बहुत तेज से पिरात है। तो एक काम करो, हमन के गोड़वा तनी भर जौन है सुराई दे, हाँ? अरे बहन जी, गोड़वा सुराई, ई मतलब हम समझ नहीं पाए। अरे हमरे भैया, जौन आप कहत हो ना कि सेवा के अवसर, तो हमन के चाय कॉफी और कुछ नहीं पिए का, पानी वानी, बस खाली हमन के गोड़वा पिरात है, गोड़वा हमन के साथ और का। अरे का बड़की जिज्जी, एकदम से गंवारन वाली बात करत हू। अब गोड़वा सारे के बात नाई करत है, बड़े बड़े दुकान में जौन है चाय पानी पियावत है, वही के कहत है कि सेवा का अवसर दियो। और ई नाई कि जौन हर गोड़वा सरी है, ये लोग पढ़ा लिखा आदमी तो हर गोड़वा सकते बैठा है। का कहे दखिना है? ई गोड़ वोड़ नाई है का? ई ऐसे कहत है सेवा करे का अवसर दी? हाँ बड़की जिज्जी, तू नाई जान पाई। हम जौन है उनके सथवा जौन है गए रहे ना एक बाजी सहरवा में, तब ऐसे जौन है कहीं सेवा का अवसर दियो, तब हमें बताइन कि मतलब बड़े दुकानन में ऐसे जौन है लगा रहत है, कहले सेवा का अवसर दियो, और हाथ गोड़ दबा करती थोड़ी ना बड़की जी, का बदनामी करा थी बड़की जिज्जी, एकदम से हमन के जने जाहिले गंवार हिन एकदम से। अच्छा, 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 तो ऐसन बात है। हम कही कि जौन है सेवा का अवसर दिया था, तो लाग पिरात हो, गोड़वे दबुआए ली। नाही बड़की जिज्जी, ऐसन मेर का ना कर दा, बड़ी बेइज्जती हुए हमरन का। और कहबो करी, हमें आज गाँव के केहू मनई आई गवा, तो कहबो करी कि जौन है आई रही तीन मिली जौन है लिमोट रही, तो ऐसे ऐसे कहत रही। तो बड़की जिज्जी ऐसन ना रहा, ने बेइज्जती हुई हमरन का। अरे भैया, हम जौन है नाई समझ पाएन कि आप सबके अवसर का कहा जात है। हमें लगा जौन है सेवा करे कहा जात है, तो वही से हम कह देन कि हमें गोड़ पिरात है। अब भैया, हमन के चाय कॉफी कुछ नहीं पिए का, बस खाली कूलरवा दिखाई दिया जाए बस। अच्छा, अच्छा, ठीक है बहन जी। देखा जाए बहन जी, एकर रेट जौन है 15,000, 15, और कुल ऐसे 16, 17, 18 ऐसे है, तो आप बताई दिया जाए कौन क्वालिटी वाला लिहा, जे हिसाब से आपके बताई दी हम। कूलरवा तो भैया कुल नीक लागत है कि 15,000वा तनी ज्यादा न होई गवा? हे बड़की जिज्जी सुनो, हमरे जौन है ला सड़िया उड़िया खरीदे तो देखो कहा ले 1,000 रुपया, 1,000 रुपया, और 400-500 में खरीद के आवा जात है। तो ऐसा करो ना, कूलरवा वाला 15,000 रुपया बोले तो एका कह दियो कि 5,000 के दे दियो। हाँ, तो 5,000, 15,000 में समझ ली हुई, और बाकी पैसा से हमरे अपन शॉपिंग वॉपिंग करा जाए बढ़िया से। हाँ। हाँ, हाँ, ठीक है, दखिनाही ऐसे कही थे, रुक जाओ। हाँ तो भैया, ई जौन 15,000 वाला कूलरवा है ना, ओका जौन है 5,000 में दे दियो, 5,000 के। अरे नाही, नाही बहन जी, 5,000 में नाही, एक रेट ना तोहार ना हमार। और 10,000 रुपया में जौन है दे दी था, और 10,000 में जौन है ले लियो। हाँ। हे दखिनाही, 10,000 में मान गवा दे, सीधे 5,000 रुपया कम कइ दी। सही कहे रहे, रवा भौवा करो तो ऐसे जौन है कम कइ दिया था। अदी जौन है 5000 कहेन तो 10,000 में मान गवा। चलो ठीक हो, जहाँ जौन है 60-70 हजार रुपया में, तहाँ 30,000, ऐसे सही 30,000 तो बची कम से कम। हाँ, सही कही बड़की जीजी, लइ लो, लइ लो, लइ लो, यही लागे के जीजी, लइ लो तीन ठो 30,000 के। हाँ तो भैया, वो जौन है, जौन ग्रे कलरवा का है, वो जौन है तीन ठो पैक कइ दियो। हाँ, तीन जौन है कूलर पैक कइ दियो। चला दादा, बड़की जिज्जी के नाता जौन हमें कूलर का हवा खाए के तो मिल जाई। अब चला ई कूलर लेके घरे, देखा जाए बूढ़ा का मिजाज होत है। भैंसी गिन पावत ही कि ना गिन पावत ही। अगर ना गिन पाई तब तो हमन के बल्ले बल्ले, अगर गिन लिहिन तो हमरन के ऊपर लाठी चले। इहे दुई चीज होई हमन के साथे। चलो दखिनहा, चलो, चलो जल्दी जल्दी चलो दखिनहा। चलो दादा, ऐसन अगर ग्राहक आए जान, हमार दिमाग खराब हो जाए, दिमाग। कौनो विषय टराई देन सबके। 8000 वाला कूलर 10,000 में बेच दिहन। जानत रहन ना, देहाती मेहरारू लगत ही, तो जौन है 10,000 में थोड़ी ना करी हैं। यही के नाता 15,000 बोलेन, 10,000 में जौन है बेच दिहन। आप के चाहे 10,000 में एनहू खुश, हमहू खुश, 2000 रुपया तो मिलबे किहन नफा। इतना दिन के बाद जौन है भैंसियन के आहन देखा, इतनी कुल भैंस हमरे, इतनी कुल भैंस, इनके भैंसियन के देख के हमार जियरा जुड़ा जात है, जियरा। इतना इतना कुल दूध बेचो, इतना कुल हमारे एक भैंस से कितना कुल भैंस होइ गइन, कितना कुल भैंस होइ गइन। अब पतोहिया हमार नहीं तीनों देखात हिन, कहाँ चली गइन? देखात नाहीं, तीन के तीनों मिली एक लागे गायब होइ गइन। कहाँ गइन भला, सोचे वाली बात है, तीन के तीनों मिली। अरे मोरी मैया, ए ललका दखिनहा, अरे बूढ़ा आगे में खड़ी अथवा दादा, भैंसिया गिनत तो नाहीं कहूँ। अब जो जान पइहैं ना कि इनका भैंसिया बेच के हमरे कूलर आहन, तब तो हमन का मौती है, हम मौती है। का करे, हमरे कुछ समझ में नाहीं आवत है। हम का बताई बड़की जीजी, तू ही जौन कुल कहे सुने, हमरे तो कुछ करे धरे नाहीं हन। तू ही कहे रही तब हम तोहरे जौन साथ हमरे चले हन। माई लोग, उल्टे चोर कोतवाल का डांटे रहा, तोहरन सबका तो खाए करा, एक नाते तो तोहरे संगरिया चली रही मरे। आ हम फंसब तो तोहरे दोनों जन का फंसाइब, इससे अच्छा है कि जौन हम कही तौन हमार बात मान लियो। अगर बूढ़ा पूछिहैं कि मतलब भैंस के बारे में, तब कहि दियो कि ये कुल भैंस ही ना। आ अगर जौन ना पाइन तो कूलर के बारे में पूछिन तो अपने अपने मर्दाव ले लियो कि वनही कहिन रहा कि जौन है ले आओ। और जो पूछिहैं बूढ़ा कि अब तीने कूलर काहे लायु, कहि दियो कि ओसरी ओसरी जौन है तीनों जन के रूम में ठंडा मा नाहीं हो तो तुहूँ खरती जौन है एक ठो ले आवा जाई। ऐसे सभे कहो सुने। हाँ, कहि दियो कि जौन है तुहे खरती हमरे वीआईपी कूलर का ऑर्डर दियान, और इतना महंगा नाहीं रहा, यही के नाता जौन है वीआईपी कूलर का ऑर्डर दे दिया कहा तुहे खरती। हाँ, ऐसे कुल कहो तोहरे, तब बच पैबू बूढ़ा से। हाँ, हाँ, ठीक है बड़की जिज्जी। हाँ, ठीक है बड़की जिज्जी, जैसे अपना कहा थी ना वैसे हमरे कहा। हाँ? ई तीनों मिली, आ तीन के तीनों मिली कूलर धरे हिन मुड़वा पे। ई कहाँ गए ही दादा, कहाँ से कूलर वूलर लेके आई हैं? आ कहाँ पाई इतना पैसा कि तीनों मिली कूलर लेके आई? पूछी तो इन सबसे, कहूँ हमरे से चोरी तो नाहीं करत हिन रे तीन के तीनों मिली? मोटका ललका दखिनहा, ई कुल तोहरन सब का करत ही बताओ? और कूलर जौन है कहाँ से पाई गई? बिना हमसे पूछे जाँचे जौन है कूलर लेके आई, कहाँ पाई इतना कुल पैसा वैसा? अरे अम्मा, वो जौन है झिनकू बप्पा दिए रहे पैसा, और कहिन रहा कि जौन है गर्मी ज्यादा होत है, जौन है कूलर ले लो, कूलर। उनसे हम बताए रहन कि बहुत तेज गर्मी हुआ, और जौन है परेशान हो जावा जाता हमरे गर्मी से, तो यही के नाते जौन है पैसा दीन रहा कि कूलर ले आवो। अब तो अरे ललकी दखिनहिया, तोरे कुल कहाँ से पैसा जौन है पायु? आओ, जौन तोरे कुल कूलर ले ले आई हो। मालिक ना, मोटकी के तो जौन हमार बेटउआ दीस, ये तोरे कुल कहाँ से पायु? अरे अम्मा, हमरून के जौन है, हमके आदमी जौन है पैसा दिहिन रहा। वो बड़े जनी जौन है लगही रहे ना, बतिया उतिया करत रहे, तो उन्हों लोग सुनिन तो कहिन कि जौन है भौजी कूलर मिलत है, तो हमरे मेहरारून खरती कूलर ले ले दिहो। ई के नाते जौन है भैया जौन है बड़े जनी लगाए दी रहा बड़की जिज्जी वाले में पैसवा, हाँ। तो वही से हमरे लेके आहा ना। अच्छा, तो ई बताओ तुमन, अपना खरती कूलर ले आए कुल मिली, आ हमें खरती एक ठो पंखो नहीं लेके आए कि मने पंखो लिए चली जौन है बुढ़िया खरती। अरे अम्मा, तोहरे खरती हमरे स्पेशल कूलर है, स्पेशल, लेकिन वो जौन है नाई रहा ना, तो यही के नाता हमरे जौन है ऑर्डर दे के चली हन। आ कहिस कि जौन है 2-4 दिन के बाद आयो, आ ओका जौन है स्पेशल कूलरवा जौन है ले आयो, कि नाई ललका दखिनहा? हाँ, हाँ, अम्मा जौन है सही बतिया कहत ही बड़की जी, हमरे जौन है स्पेशल कूलर के तुहे खरती ऑर्डर किहा हन। हाँ, सही अम्मा, सही कहत हिन। हाँ, बड़की जीजी, दोनों जने सही कहत हिन। स्पेशल कूलर का ऑर्डर देगा, स्पेशल कूलर का। और बूढ़ा हमरे ऐसे तैसे थोड़ी ना, अब हमरे कूलर चलाई थे, तो हम बूढ़ा स्पेशल कूलर चलिहैं, स्पेशल। सही कही दुलहिन लोग, तो है इतना हमरे बारे में सोचत ही ना, हम कब्बो सोच नहीं सकत रहन कि हमार तीनों पतोहिया हमें इतना मुहात हिन। हमें खरती स्पेशल कूलर आवत है, स्पेशल। तब जाओ दुलहिन लोग, अपन अपन कूलर अपने में धइ दियो। कहिया जौन है स्पेशल कूलरवा आई हमार? अरे बस अम्मा, दुइ चार दिन में जौन है आइ जाई तोहार स्टील कूलरवा, ऑर्डर दे चुका है ना बने करती, तो दुइ चार दिन में जौन है बन के आइ जाई। हाँ। ठीक है, ठीक है बच्चा लोग, तब जाओ आपन आपन कूलर धई दियो, आ हमार जौन है स्पेशल कूलर लावे खातिर जौन है प्लान बनाओ, ठीक है? इतनी बढ़िया हमार पतोहिया है कि हमें खातिर स्पेशल कूलर का ऑर्डर दे दीन दादा। हम तो कबो सपने में नहीं सोच सकत रहे कि स्पेशल कूलर का हवा खाबा हम। जब तक हमार स्पेशल कूलरवा ना आई, तब तक ये तीनों कूलरवा में हवा खाए लेबा, हाँ। बड़की जीजी, स्पेशल कूलरवा कहाँ से लइबू? अरे ललका दखिनहा, जौन पैसा बचा है, वही पैसा में कि एन्ने खातिर तनी 2-4 हजार लगाए के महंगा ले आइब, अपने से तीनों कूलरवा से आल और कह दिया जाए, इहे स्पेशल कूलर हुए। बुढ़निया मनई पुराने जमाना का, का जाने कि स्पेशल कूलर, साधारण कूलर में कौनो अंतर होता है। चलो, अब बूढ़ा भैंसिया वाला बतिया ना जान पाइन, इहे बड़ी बात है, भले पैसा और लाग जाई। अब बाद में अब जानी पइहैं तो ये कह दिया जाई कि वही पैसा के तोहरो ऐसन कूलर आया है, बस बात खत्म। सच में बड़की जिज्जी तो बड़ी कमाल के, कमाल के। तो भैया, बाबू, बहनी लोग, आप लोग के हमारे वीडियो कैसा लगा, कमेंट में जरूर बताओ। आप लोग के हमारे वीडियो पसंद आए होई तो हमरे वीडियो के लाइक करियो, शेयर करियो, और अगर हमरे चैनल पे नए होई तो हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर करियो।